बड़की दीदी, ए बड़की दीदी, देखत बाटिउ, आज जेरा का खूब सुकून मिला है, सुकून। झगड़लुआ आज हमरे घर से चली जाई, हाँ नहीं तो झगड़ा करवावत रही, भतार काटी सबका लड़वावत रही आपसे मा। जाए दियो बड़की दीदी, जाए दियो, हम तो बहुत खुश बाटेन आज। अरे हाँ ललका दीदी, हमहू बहुत खुश बाटेन हमहू। हाँ नहीं तो ई भतार काटी हमरे तोहरे बड़की दीदी सब मा झगड़ा लगवाए रही, एक दिन आपस मा लड़वाए दिहे रही हमरे सबका। अब बड़की बच्ची चली जाती इनके सथुआ तो और नीक रहा। अरे हमार तू अम्मा, अब हम चली जाब तो तूका यहार वहार के खबरिया के दिए दादा? अरे अम्मा, अब के चोरी चुप्पे हमें चाट, समोसा, कचौड़ी, पकौड़ी खवाए हो अम्मा? अरे हमार बिटिया हो, अब हमें के हमरे पतोहन के कदर थना बताई हो दादा। अब हम केका चोरी चुप्पे कुल देबे हो दादा? सुनत है बड़की दीदी, महतारी धिया के करतूत? हाँ ललका झिनका, कुल सुनत हन, लेकिन अब तोहरे दूनो जनी चुप रहो। देखो कुल ड्रामा कि आगे आगे का होत है। देखो अम्मा, आपन ख्याल राखियो। ए बड़की दीदी, हमरे अम्मा के ख्याल राखियो। हमरे भौजाइन के ऊपर तनिको हमें विश्वास नहीं बाटे हो। आज तो हम जाइत हन, पता नहीं कब नसीब हुए नैहरे आवे का ददइया। अरे हमार तू मझिला बहिनी, जाओ बहिनी जाओ, जहाँ रहो खूब खुश रहो दादा, करो खाओ आराम से रहो। तू टेंशन ना लियो, तनिको ना लियो टेंशन हमरे होते हुए। हमरे अम्मा के केहू एक्को बार ना बाँका कइ पाई। देखत है झिनका, देखत है, बूढ़ा के मुड़वा पे एको करिया बार है? अरे ललका दीदी, तू जानत नाही हयू कि ये कला फैलावत हिन कला, कि कैसो कइके हमार माई हमें रोक लिए यहीं, लेकिन नाही जानियो, अब की ललका झिनका मोटका टिहके नाही दीहैं इनका, इनके नैहरवा मा। जाए वहीं अपने ससुररिया मा करें, चाहे गोड़ फैलाए के पड़ी रहें, हाँ नहीं तो हमरे सब टीके नाही देब अब की इन्हें। अच्छा तो ठीक बा सासू अम्मा, आपन ख्याल राखो। हम अपने मेहरारू, अपने लड़कन बच्चन का लइके जाइत बाटेन। अब आवे नाही दियब साल भर। हाँ, अब दूसरकी होली का आवे दियब। का भय मझिला, का भय? कम बाटे का एक साल? तो ठीक है, 2-4 साल बाद आवे दियब। अबहीं तो नाही ना आवे दियब। हाँ, रहियो अपने ससुरारी आराम से गोड़ फैलाई के। अरे हमार मझिलकी बिटिया, हमार करेजवा खुर्ची, एतना खुर्ची कि का बताई तोहरे ताई। तू चली जाबू, हमें एक लोटा पानी नाही केहू देवैया बाटे ददई। ना जाओ हमार करेजवा, ना जाओ। ई का कहत हियो सासू अम्मा, ऐसन ना बोलो। बड़े दिन पे मझिला तैयार भए हिन जाए का, 3-4 साल होइ गए। हमार छोटका बेटवा भय रहा तब्बे के आए हुए। हमार बेटवा देखो एतना बड़ा होइ गए, अब लइके जाब इन्हें, हम रोकब नाही, छोड़ब नाही। नानी, हम नाही जाब पापा के घरे, हमें चाय बिस्कुट रोटी नाही मिले खाए का। नानी, हमें रोक लियो नानी। ना रो बच्चा, ना रो। आयो, आयो, 1-2 महीना रह लियो अपने दादी के घरे, तब चला आयो अपने नानी के घरा। बहुत तौतियान बाटे, का जानी का तौतियान बाटे हमार बहनोई। ई नाही कि छोड़ दी, 8-10 साल और रह लिए। हाँ, नहीं तो बुढ़ा जइहें तो थोड़े ना आई के रहिहें ससुरारी से नैहरवा। हे हमार बेटवा, हमार जमाई राजा, हमार जमाई बाबू, मानी जाओ, मानी जाओ, 8-10 साल और रह लिए दियो हमरे बिटिया का दादा, ना लई जाओ भाई, हमरे अखिया से दूर ना होए दियो। जब हम मरी जाब, तब जाए जाए अपने ससुरारी रहिहें हमार बिटिये। अबहीं ना लई जाओ हमरे बिटिया का दादा, कहो तो तोहरे गोड़े गिर जाई ददई। ना लइके जाओ हमरे बिटिया का। हे बूढ़ा हे, जाए नाही देतिउ, का बगल पसारे है झूठे? एतना प्यार से आए बाटे आने, तो काहे नाही जाए देतिउ, हाँ? काहे करकच फैलावत है? तोहार करकच तोहरे बिटियन का खुश नाही रहे दिए, जानियो? हाँ, नहीं तो कोनो जरूरी है करकच कइके विदा करो? जानित बाटेन, हम जानित बाटेन कि तोहरे सब जनी के आँखी के किरकिरी भए हइन हमार बिटिये। तोहरे सब चाहते तोहरे तीनों जनी ठीक कहत हौ, ललका, झिनका, मोटका भौजी, ठीक कहत बाटू। जब जब हम आइत हन बम्बई से आने, तब तब कलह फैलावत हिन ये सब जनी। लेकिन नाही, अब की हम नाही माने वाला हन। केहू केतनो कलह कइ लिए, अब की हम अपने मेहरारू लड़कन का लइके जाब। नाही, ए माई, रोक ले, मझिला का रोक ले दादा, नाही तो रोए रोए मरी जाई बेचारी। भतार काटो नहीं के, अपना तो गोड़ फैलाए के बैठी बाटिन, और जे जात है वहू का ना जाए दीहे। हमरे सबके मुड़वा पे जौन बैठी बाटी उतरे के नाव नाही लेती हूँ, अब्बे पटक पटक मारब, नाही तो चली जाओ इज्जत से अपने अपने ससुरारी। हाँ नहीं तो, नाही तो जानत नाही बाटी, यही कचरा कचरा तोहरे सब जनी का। भैया लोग, हमें लागत है हमार बुआ अब की ना जइहें, हमरे फुफ्फा का खालिन हाथ जाए के पड़े। देखो हमार दादी ना भेजे खातिर कितना कलह फैलावत हिन। पापा, ए पापा, हम नाही जाब अपने नानी का छोड़ के, हम नाही जाब। हमार नानी रोज सवेरे सवेरे चाय, बिस्कुट, रोटी, नमकीन हमें खवावत हिन, लेकिन हमार अम्मा नाही बनाई के देती चाय रोटी। तोहरे दूनो जने माई पूत बहुत कलह फैलावत बाटू, नाही तो हमार दूनो बिटिया और बेटवा चुप मार के जाए के बहरवा खड़ा है। हाँ, कहत है अब्बे हमार मम्मी पापा अइहें तो चला जाई दादी के लगा, और तोहरे दूनो जने का देखो नाटक करत हो नाटक। हे सासू अम्मा हे, हमरे सबका विदा करो जल्दी जल्दी दादा, लेट होत है लेट, नाही तो टेम्पुइया वाला भाग जाई। 1000 रुपया, 1000 रुपया किराया दिहे बाटेन, ओका लई जाए ससुरारी इनका, और इन्हें देखो खड़ी खड़ी बुलुक्का चुआवत हिन, ई नाही कि चली, देर होत बाय। अरे भेजतिउ नाही अम्मा, जाए के अपने अपने ससुरारी रहे, दुआ करो खुश रहे, कोनो जरूरी है यही राखे रहो? जब जानत रही बूढ़ा कि हम नाही रही पाउब अपने बिटिया बगैर, तो कौन जरूरी रहा बियाह करे का? यहीं पड़ी रहतिन एक कोने घरा में कुंवारी। अरे ललका झिनका, हम कहे रहेन, कहे रहेन भतार काटिन से कि बियाह ना करो, लेकिन ये भतार काटिन मर्दन के बिना बौरान रहिन, तो हम का करी ददई? अब भतार काटिन लोग जाए, जाए अपने ससुरारी, हम नाही रोकब। ए माई, ऐसन न कहो, तोहरे बिगर नाही रह पइहें तोहार बिटिया मझिला। जब होत है तब कहथिन हमार माई खाइन, हमार माई पीन। अब देखो, आज चली जइहें तो के देखी तू खायू कि नाही खायू। हाँ माई, हाँ, आपन ख्याल रखियो, खाए पी लिहू टाइम टाइम पे। हे मझिला बहिनी, तू जाओ, जाओ अपने ससुरारी, वहीं रहो बहिनी, हम बनाए के खवाउब बूढ़ा का। हाँ, दोनों टाइम बनाए के बढ़िया बढ़िया खवाउब, टाइम टाइम पे हम उन्हें चाय नाश्ता खाना दे देब, तू फिक्र ना करो। सुन लिहू मझिला, सुन लिहू, अब तोहरे माई के कोनो टेंशन नाही बाटे। तीनों पतोहिया बनाए बनाए खवइहें उन्हें। हाँ, हमार प्यारी प्यारी भौजी लोग बनाए के खवइहें। तू चलो हमरे साथे, चलो अपने ससुरारी। हुआँ आरती के थरिया ओरिया लेके हमार माई, हमार बहिन तोहार वेट करत हिन, वेट। हाँ, जाओ, चला जाओ। हे हमार दामाद जी, हमरे बिटिया का कोनो तकलीफ ना होए दियो। तबियत जो खराब होई तो चली अइहें सीधे हियाँ। एक ठो नीक के मोबाइल लाइके दे दिहो दादा, तू भंगार मोबाइल दिहे रहो। हमार बिटिया हमरे लगे तुरंत फोन लगाई, तुरंत जाब ले अइबे। ठीक बाटे सासू अम्मा, ठीक बाटे, तू चिंता ना करो। तोहरे बिटिया का हम टच वाली मोबाइल देबे बड़की, जैसे भौजी लोग लिहे बाटिन वैसन हमहू दियब एप्पल के। ठीक बाटे बच्चा, हमरे बिटिया के ख्याल राख्यो, खवाए पियाओ टाइम टाइम पे हमरे बिटिया का, दुबराए के नाही चाही, जैसे मोट टाट हियाँ से बन के जात बाटिन वैसन रहे।